से तू दिल्ली बम्बई कमात है और अबहीं तक एकौ कमरा घर नहीं बनाया। का बताई भाई, जौने कंपनी में जाइत है, ओमे 10-12 हजार से ऊपर सैलरिये ना मिलते। तू ही बतावा भैया, यह महंगाई में 10-12 हजार का हो? आधा से ज्यादा तो हमरे खर्चा होइ जात है, रूम का किराया द, खर्चा खुराकी, लाइट बिल और कुछ मोबाइल उबाइल में खर्चा लागत है, रिचार्ज फिचार्ज के। कुल मिलाए जुलाए के भैया 5000 के महीना हम भेजत रहेन घरे। और ये खेती बाड़ी होत है भैया, तब बड़ा झंझट होत है। धान एक समय में, धान एक बिया डाले के बा, धान लगावे के, ओके सींचे के बा, खाद डाले के बा, फिर ओकरे बाद कहूँ गेहूं के तैयारी हो जाए, गेहूं के बिया लियावे, खेत जोतावे, गेहूं बोवे के बा, खाद डाले के बा, पानी भरे के बा, चुटुर पुटुर घरहू के नूने तेल के खर्चा रहत है। और बूढ़ी हमार बा है, जनबे करत है, हमेशा बीमार रहत है, उहू के सुई दवाई खर्चा लागत है। ज्यादा से ज्यादा भैया हमार उही खतम हो जात है, जौन घरवा भेजित है उहो खतम हो जात है। तो कहत है यार, तू तो मान ला खर्चा पानी भरे कमातो है, लेकिन हमार देखा, इतना पढ़ाई लिखाई करे के बावजूदो इतना दिन से बेरोजगार ही बैठा है। इतना पैसा कौड़ी खर्चा करके पढ़ेन लिखेन, दुनिया भर के कंपनी फैक्ट्री में जाए जाए ऑफिस में इंटरव्यू देहेन, इतना दूर दूर जाए के हम परीक्षा देहेन पेपर, तौन भैया ई मोदी सरकार में न कहूँ नौकरी मिलत बा, न कुछ मिलत बा। घरे वाले भैया ऊपर से परेशान किहे बाहन कि घर में यहीं बैठा अपनी घर घटवन की नइया, कुछ कमात धमात नाई बा, खटिया कर तोड़त बा है, कहूँ जाता नाई बा है। का करी भैया? का करबे यार, जे दुई पैसा कमात बा आज के जमाने में ना, ये जान ला उही के बैलू घरे में बा। कहो यार, इतना पढ़े लिखे है तो ई दिमगवा कहूँ इस्तेमाल करे के चाहे ना। नाई नौकरी चाकरी मिलत कहूँ तो दिमाग से कमावा जाए। और का ना यार दोस्त, हमारी तो जान ला कि हम अंगूठा छाप है, करिया अच्छर भैंस बराबर। और तू तो भाई पढ़े लिखे है, तू ही कौनो दिमाग लगावा यार। हाँ तो लगायत है दिमगवा। देखा दोस्त, ई ड्रोन कैमरा हो। से का होए दोस्त? जानत है दोस्त, बहुत तगड़ा प्लान बनाए है। अगर ई प्लान सक्सेस होई गया ना, अपने दोनों जने करोड़पति हो जाब, करोड़पति रातों रात। अच्छा, वो कैसे दोस्त? ड्रोन कैमरवा जोन देखत है ना, ये कमाल करे। खाली तू हमार साथ देख ताई तैयार हो जा बस। ए यार, जब रातों रात करोड़पति बने के चांस मिलत बा, तब हम काहे पाछे हटब? तोहरे साथे है दोस्त, बतावा हमें का करे के बा? तू एक काम करे दोस्त, अपने मुँह में लगाए ले तू मुखौटा, अपने तोहार चेहरा केहू पहचान न पावे। ठीक बा। और हम ही अरहरी कोने बैठ के यहीं से ड्रोन चलाउब, लोकेशन देख देख। तू ईयरफोन अपने कान में लगाई लिहे। अभी ड्रोन हम उड़ाउब गाँव में जाए, गाँव के मनई सब यही पीछे पीछे दौड़िहैं, काहे कि यह सैती ड्रोन चोर का आतंक कुछ ज्यादा फैला बा। जब सब गाँव के मनई ड्रोन कैमरा के पाछे पाछे भागे लगिहैं, तो गाँव हो जाए खाली। बस तुरंत मौका का फायदा उठाया,